हाँ अंगनू जी बोलो। हाँ, आवे के नाही जरूरत है, हम ठीक हैं। हाँ, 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 एकदम ठीक होइ गए हैं, बहाना नाही करत हैं, सहिए बोलत हैं। मम्मी जी बैठ के खात हैं आराम से। ऊ का बोलत है ओके, दूध वाला मिठइया जौन होत है ना, हाँ, ओए वाला। बाबूजी गए हुइहैं कहूँ। अच्छा, ई सब छोड़ो, आप बताओ। भतार काटी नहीं के, खात हईन अपना दूध वाला मिठाई और कहत हईन हम खात हईन, हमसे चूल्हा फुकवावत हईन, खाना बनवावत हईन। जा भतार काटो, तोहरो नरको मा नाही ठिकाना लागे। हाँ नहीं के, जौन तू हमार सासत करत हयू ना, तोहरो सासत होई ऐसन। भे बौरहा, 4-6 महीना कमाए लियो, फिर अपना आयो। हाँ, हाँ, मम्मी जी, बाबूजी के चिंता ना करो, हम हैं नाही, हम बहुत ध्यान रखी थन, तू निश्चिंत रहो। हे बाबू अंगनू हे, हमहू बतुआ भैया। अच्छा रखी थन फोनवा भाई, बहुत काम पड़ा है। का लरियात ही, बतुआवे नाही देती सुध से, हाँ नहीं के। जल्दी जल्दी बनाओ खनवा, हमरे भूख लाग है। भतार काटो नहीं के, तू यही में निकरबू, हम कब्बो नाही सोचे रहन। हम तो सोचन तीनों पतोहिया से तू ठीक होबू, लेकिन हम गलत सोचत रहन। तू तो उन्हों सबसे बेकार है, कत्थू करम लायक नाही है। हाँ ठीक है, हम बेकार हइये हन, बहुत मुँह चलत है तोहार। मुँह ना चलाओ, हाथ चलाओ जल्दी जल्दी। हाँ नहीं तो मुँह चलावे के दाई नाही बुढ़ान है, नाही जांगर घटा है। हाथ गोड़ चलावे के रहत है तो ये बुढ़ाए जात हिन, हथवे गोड़ नाही काम करत है इनके, बीमारी पकड़ लिया था दुनिया भर के, बुढ़नचो नहीं के। अरे मोरी मैया, अरे बहुरिया तेरे कितने रंग रूप है, कभी तू कुछ दिखती है, कभी कुछ रे। हमार तीनों पतोहिया कब्बो हमसे एक गिलास पानी नाही मांगे रहिन। ई भतार काटी नगिनिया हमसे चूल्हा फुकवावत है, बर्तन मजवावत है, घर के कुल काम करवावत है। ए ललका झिनका, चुपाई मारे रही, एक शब्द बोलियो ना। देखो हमार सौतनिया का करत है बूढ़ा साथे। हाँ तो का करी, तोहरे चलिया पर ना फुकवाई चूल्हा, ना करवाई घरा के काम। तुहिन तो रोज ताना मारत है कि हमरे अबहीं हाथ गोड़ है, हम अबहीं 50 मनई के खाना बनाए के परस खवाई सकत हन। तो बनाओ खवाओ, आज देखी केतना दम है तोरे हथवा गोड़ा मा, हाँ नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा हो। देखो जोने पतोहिया पर एतना घमंड रहा बुढ़नचो के, वो आज इनसे चूल्हा फुकवावत है। ई भतार काटी चुरकहिया हमार सौतनिया राक्षसिन हुए, राक्षसिन एकदम से। मनई तो होबे ना करे, कब्बो कुछ देखात है, कब्बो दूसर कुछ देखात है। भतार काटी सुसकहिया चुरकहिया नगिनिया। देखत है ललका झिनका, ई नगिनिया बूढ़ा के साथे का का करत है, केतना सतावत है। ए दीदी, बूढ़ा के ई हाल तो हमसे नाही देख जात बा। मना तो इहे करत बा, तोहरे सौतनिया भतार काटी का वो चूल्हा मा इन्हें झोंक दी नगिनिया का, जर सुलुक जाए। हाँ नहीं तो बूढ़ा हमरे सबके साथे केतनो नाइंसाफी करे हैं, लेकिन तब्बो हमरे सब इनसे कब्बो कुछ न करवावा गए, न सतावा गए, न कुछ काम कहा गए करे का। ई भतार काटी के एतना हिम्मत होई गए है, जेकर धन जायदाद हुए उन्हीं का ये नौकरानी बनाए हैं दादा। ए ललका दीदी, अब्बे बड़े जने से कहाओ ना तो एक्को बतिया पर विश्वास नाही करिहैं वे हमरे सबके। ए झिनका, एकर चलकिया देख, जब घरा मा केहू नाही रहत है ना, तब्बे ये बूढ़ा का सतावत हिन भतार काटिन। हाँ ललका दीदी, तब्बे तो ये नंद जी का तड़वाए दिहिन भतार काटी नगिनिया, हाँ नहीं के। अब्बे जो ये रहतिन तो ई कुल होए देतिन जौन होत बा बूढ़ा के संघरिया। ए बड़की दीदी, ललका दीदी, हमें बड़ा दया आवत है बूढ़ा के ऊपरा, जैसे रोवत हिन देखत हइन। हम तो जात हन बूढ़ा का बुलाए लाउब, कहब चलो हमरे मा, हम बनावत हन खवावत हन तुहें, छोड़ो ई भतार काटी नगिनिया का। तो झिनका तुहिन भर काहे बनैबू खैबू, हमरे सब तीनों जनी मिलके बनावा खवावा जाई बूढ़ा का। हाँ, हाँ, सहिए तोहरे सब कहत है। देखत है बूढ़ा के देहिया वहिया सब झुराए के लकड़ी होई गए बाय। खाहिन का नाही दियत होई सुसकहिया नगिनिया, कुल अपने हुरे डालत होइहैं। देखत ही कैसे बैठ के खात हैं अपना दूध वाला मिठाई। मने इनका तनिको लाज शरम है? अपना दूध वाला मिठाई बैठ के खात हैं वो खटिया पे, और बूढ़ा से खाना बनवावत हैं, चूल्हा फुकवावत हैं। वे गुलाले के पापा देहजरू के पुतहू से कुछ कहो तो कहिए कि हमार नैका ऐसन नाही है, बड़ी अच्छी है, ऐसन है, वैसन है, बहुत नीक है। दीदी, वीडियो बनाए ली का मोबाइलिया मा, तब वे बड़े जने का देखावा जाए। हाँ हो ललका दीदी, तू सहिए कहियो, हमरे सबके बतिया पर नाही विश्वास करिहैं ना बड़े जने, तो अपने अखिया देख लीहैं। अरे ललका, सहिए ले आओ मोबाइलिया, जल्दी बनाओ तो वीडियो। पहिले गुलाले के पापा के अखिया पर से माया जाल हटाई नैका के, बाद में इनसे निपटब। जाओ नइका चुरकहिया सुसकहिया, तू हमरे तीनों पतोहियन यस कब्बो ना होई पइबू। अब हमरे अखिया से तोहार माया जाल हटि गए। भैया लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।